कस बे? हाँ मालिक। अरे कहाँ तक काम पहुँचा? बस वही मालिक, यहाँ नरिया भर खोदे के रहा बस। चल ठीक बा, खोद ले, खोद ले। अबे, वहाँ मालिकवा आई बा। चल भोसड़ी वाला बैठा बा, हिसाब करावा जाए। ए मालिक! का है? आज हमार हिसाब करबा? मालिक, हमरो हिसाब करइ बा। हाँ, हाँ, सबके हिसाब करत ही, परेशान ना हुआ। अबे साले। कितना, कितना बा? 500। हमार 400। तो कितना बा बे? हाँ मालिक, हमार 300, 300। बैगन। 200 बा तोरे पास? हाँ, हाँ मालिक, है 200। दे, दे, दे। रुको जरा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अब सही बा। ले बे, जाके दू बिरिया खादी लेके आओ।